सब बहिनिन से प्यार भरा नमस्कार। आज हम आप सबका एक अवसान माता क कहानी सुनावत ही। आप सब प्रेम पूर्वक कहानी सुने, अवसान माता के कहानी सुन के आनंद लें और चैनल का सब्सक्राइब न करे हो तो सब्सक्राइब कइ दिए, वीडियो को लाइक करें और ऐसे प्यार दुलार बनाए रहें। कहानी सुने। बोलो अवसान माता की जय। एक गाँव में एक महतारी पूत रहत रहेन। महतारी पूत रहेन, वो दुनो जने भाई अपन आराम से रहत रहेन। लेकिन अब बेटवा जब बड़ा होइ गया तो महतरियो कहीं कहीं, जब बेटवा बड़ा होइ गया तब बहुत उसे दुलारे के बेटवा रहेन, बहुत अदरे से भा रहेन है, तो उनका कहीं कि अब खूब बढ़िया से उनका बियाह करी। अच्छा भाई, बियाह किहीं भाई, बियाह कइलिहीं, खूब सुंदर दुलहिन आई, संस्कारी, खूब बढ़िया, जैसे चाहत रही वैसे आई। खूब पूजा पाठ में मन लगावें, खूब साफ सफाई करें, घर का काम करें। बूढ़ा के कुछ दिन तो भाई बहुत अच्छी अच्छी रही, बूढ़ा के मने भाई गई कि पूजा पाठ करती हैं, खूब साफ सफाई करती हैं, घर के सारा काम करती हैं, सब कुछ आपन करत रही भाई। और लेकिन बहुत सीधी, बहुत अच्छी संस्कारी पतोह रही। कुछ दिन तो भाई अच्छे अच्छे राखी बूढ़ा। कुछ दिन बाद का कहीं कि नौटंकी चालू कइ दिहीं बूढ़ा। का करें कि जब रसोइया में जाए पतोहियो, कहा कि अम्मा हो, खाना बनावे के बा, तो कहीं कि रुका, अबे कुछ लिहू ना अपने हाथे, जब हम तुका सीधा पानी देबे तबे बनायू। कहीं कि ठीक बा भाई। अब आजकल के पतोह होती तो कहती कि काहे का रोज हम बनावत ही, आज काहे के तू सीधा पानी देबू, लेकिन वह कहीं चला कोनो बात नहीं। अब वही दिन से वह बूढ़ा जौन रही वह पतोहू का अपने सीधा पानी दिए लागी। तौल नाप के अपन चाउर दिए, पिसान दिए, दाल दिए, नून खटाई जौन कुछ डारे के हुए, मन तेल मसाला सब नाप तौल के अपन दिए। और पतोहियो वही में अपन खाना बनावे। जब खाना बना डारे पतोहियो तो बूढ़ा कहे, कहे तू निकरा, तू थक गए होबू काम करत करत, लावा हम परस देई। अब भाई पतोहियो जब निकरि आवे तो बूढ़ा जो घुसे अंदर रसोइया में तो सबका परसे, सबका जो परसे तो सब खतम होइ जाए खाना, एक रोटी दुई रोटी बचे पतोहियो के बरे। तब एका ना कहा कि हाँ सब तो खतम होइ गया, पतोहिया हमार काव खाए, खाए पी के खवाए के सबका निकर जाए, कहा ले अब तू परसा खा। अब भाई जब बेचारो जाए परसे खाए बाद में तो उनका पेटे न भरे। अब एक रोटी आधी रोटी जौन बचे वही में अपन खाए पी के बेचारो निकरे, निकर के अपन चौका बर्तन करें, चौका बर्तन कई के अपन ऐसे बीतत रहा धीरे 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 धीरे। ऐसे रोज ऐसे करें बूढ़ा उनके, रोज के डेली के ये काम होइ गया। जब पतोहियो उन बनाए के निकरें तो बनाए लिए तो कहा निकरा तू, हम खाना परसब, थक गए होबू। ये बहाना कह के बूढ़ा रसोइया में घुस जाए, सबका खवाए पियाए के निकरि आवे। और जौन बचे एक टूका, आधा टूका, एक रोटी जौन बचे, पतोह के बरे छोड़ दिए, कहा जा अपन खा पिया, मांजा धोवा। अब बेचारी धीरे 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 कमजोर होइ जात रही, कमजोर होइ जात रही तो का करी। एक दिन कहीं कहीं बताओ घरे के काम, अब रहे का तो हमका यही घर में है, यही घर में हमका रहे का, यही घर के हमका काम करे के बा सारा। और हमरे जब खाब पियब ना तो हमरे कहाँ से शक्ति होए, कहाँ से हम काम कर पउबे, कैसे कर पउबे? और काम इतना हमका पड़ जात है, चौका बर्तन, खाना पीना, गोरू बछरू के सारा काम करे के पड़त है। तो एक दिन का कहीं, कहीं कि अब ऐसे बूढ़ा रोज रोज जो करिहें तो हम कुछ हमें करे के पड़े। अब ये का कहीं कि रोटी सेंकी पतोहियो, रोटी सेंक के चार रोटी ले जाए के अपने कमरा में धय आई। कमरा में धय आई और फिर आवाज लगाई, कहीं अम्मा आवा परसा। तो बूढ़ा अपन परसी, खवाई सबका, और जौन आधा टूका बचा उहे बचा, ओकरे बाद जौन अपन खाए पी के अपन चली गई। अब ये का कि अपन जौन बचा रहा खाई पी पतोहियो, खाए पी के मांज धोई के अपने कमरा में गई। कमरा में जाए के अपन उहे रोटी जौन धरे रही वही अपन रोटी खाए के पेट भरत रही। ऐसे ऐसे कुछ दिन बीतत रहा, फिर चला कुछ दिन। तो एक दिन उनके घरे में बहुत सारा मेहमान आई गए, बहुत सारा मेहमान आई गए। तो ये का कहीं कि कहीं कि अब आज तो जौन बा बहुत ढेर के मनई आवा, ढेर के खाना बनावे के परे। फिर रोज की तरह हमहू वैसे आज फिर करब, चार ठी रोटी निकाल के ले जाब, धई देबे, नहीं तो आज तो और मनई आवा है, आज तो कुछ हुए न मिले। तो वह का कहीं कि चार ठी रोटी अपन जब बनाई उनाई खाना वाना तो चार ठी रोटी निकाल के ले जाए के अपने कमरा में धई दी। जब कमरा में धई दी तो अब इधर सब उनके नात रिश्तेदार जितना आवा रहे सब अपन बूढ़ा सबका परसी खवाई, परस खवाए के अब बेटवा के जौन बा, बेटवो उनके खाए लिहिस, बेटवो खा लिहिस तो बेटवा इनसे कहत बा अपने दुल्हनी से, चला बिस्तरवा बिछाए दिया तो हम चली सोई जाई। कहीं अच्छा चलते ही चलते, कहीं हमरे औंघाई लाग बा, हम जाते ही सोवे, हमार बिस्तर चला बिछाए दिया। कहीं अच्छा ये बर्तनवा मांज ली तो आई, कहीं नहीं हमरे औंघाई लाग बा, हम जाते ही सोवे, तू अपन मांज वांज के आयो। अब भैया ये तो कहीं कि अब जैसे वो कमरा में चला गए सोवे, तब सोचत हैं कि अब तो चला गए सोवे, यस न हुए रोटिया हमार देख लिए। तो अब भाई वही बिस्तर पर धई के जल्दीबाजी में चली आई रही तकिया के नीचे रोटी। अब जैसे वह गए तो बिस्तर पे जो जाए लागे सोवे के बरे, तो कहत यहाँ ये कि हे अवसान माता, तोहरे सहारा बा, तोहिन इज्जत पानी हमार रखियो। आ जनती नहीं है बूढ़ा हमार पेट काटत ही, रोज खाना सब परस के खवाए देत ही, हमका कुछु नहीं बचत हमरे बरे। एक रोटी आधी रोटी हुए खाइत है, हम रोटिया निकार के धई के आए यही माई, तोहरे सहारा बा, तुहिन हमार इज्जत पानी रखियो, आज हमार पोल पट्टी न खुले पावे। और खुल जाए तो जान ले कि महतारी बेटवा अभी तक तो बूढ़े तड़पासत रही, बूढ़े बोलत रही, अब महतारी बेटवा मिल के हमार गति करिहें, हमका घरे से बाहरो निकार देइहें, तो हम का करब? हे अवसान माई, तोहरे हाथे इज्जत पानी हमार बाय। अच्छा भाई, ये गए जब सोवे कमरा मा तो देखत हाँ वही तकिया के नीचे रोटी धरे रही चोराए के। अब जैसे तकिया उठाए वैसे उनके कुछ चमके लाग, चमके लाग भाई, तकिया के लगे चमकत बा तो देखत हाँ पूरे बिस्तरा में चमके लाग, पूरे बिस्तरा में चमकत बा ऐसे। तो कहत हैं का जानी का बा चमकत है। तो गोहराए अपने महतारी का, कहें, "ए माई, ए माई।" कहीं, "का बेटवा?" कहीं, "आवा देखा तो का चमकत है पूरे बिस्तरा भरे में।" अब ये बर्तन माजत रही पतोहियो, कहती हैं, "वाह देखा, अब आज तो हमार रहकुत न करिहें सब जने, अब का होए भगवान? हे अवसान माता, तोहरे सहारा बाय।" कुल खूब मनावे दनावे लागी अवसान माता के। कहीं, "हम चोरी नहीं करे, लेकिन पेटे के बरे का करी? अगर ना खाई तो हम कैसे काम करी माई? हम चोरी तो नहीं करे ही, लेकिन पेटवा के बरे कुछ भी करे के पड़त है। ना खाई तो इतना बड़ा घर, इतना काम हमका पड़ जात है, हम कैसे करी? बिना खाए हमसे काम होए ना, पेटे के बरे ही हम सब कुछ करे ही।" तो भाई अब चमकत बा, चिल्लात हैं दोनों जने, तो कहती हैं वो पतोहियो, ससुइयो कहीं पतोहियो का बोलावत हैं, कहती हैं, "ए दुलहिन, ए दुलहिन।" ससुइयो पतोहियो को बोलावत हैं, कहती हैं, "ए दुलहिन, ए दुलहिन, आवा, देखा तो का तोहरे बिस्तरवा भरे में कुल चमकत बा।" तो कहीं, "कहाँ अम्मा, कहाँ?" तो कहीं, "देखा तो।" तो उनके बेटौनू उल्ट पलट देखे लागे, वो रोटी सोने को होइ गए रही सब। जब सोने को होइ गए रहे तो उल्ट पलट कुल देखत बाटे, कहत, "अरे अम्मा, ई तो सोना या खड़खड़ात बा, टनटनात बा, ई तो सोना या चमकत बा।" तो कहत यहाँ कि "कैसे का किहू हो दुलहिन, कैसे ई सोना होइ गए, का होइ गए, बतावा हमका कहानी के।" तो सारी कहानी वे शुरू से आखिरी तक बताई। डरात तो रही, कहीं, "बोलबू तो ना हमका कुछू?" कहीं, "नाही, कुछू बोलब ना, बतावा।" दोनों जने भाई उनसे पूछे लागे, बतावे लागे, कहीं, "अम्मा हो, कुछ दिन तो तू खाना पानी सही सही अपन देत रहू, हमका खाए देत रहू, लेकिन जब तू अपन रसोइया में हल के परसे लागिउ, तब से हमें खाना नहीं मिलत रहा। तू जानती नहीं कि हमरे ओरे कुछ नहीं बचत रहा। एक रोटी, आधी रोटी बचे, लेकिन हमार पेट न भरे उतने से, हमरे भूख लागे, भूख लागे। एक दिन भा, 2 दिन भा, ऐसे 2-4 दिन, 10 दिन भा, हमरे शक्ति नहीं रही काम करे के, हमरे बहुत कमजोरी आइ गई रही। और काम इतना पड़े हमका, हम बिना खाए कैसे काम करी अम्मा? काम तो करहिन का रहा हमका, यही घर में हमका रहे के रहा। तो हम का करी कि जब रोटी बनाई तो रोटी चार ठे लाई के अपना यही में धई दी भीतरे में, कमरा में अपने। तो जब सब कामे से छुट्टी पाई तो हम आए के अपन खाए लेत रहे। अब आज हम छुट्टी नहीं पाए, ये जल्दी आए गए सोवे, यही बरे हमार पोल पट्टी खुल गए माई। उन्हीं माता जी जाने, उन्हीं अवसान माता के सुमरिन है कि हे अवसान माता, तोहरे न हाथे हमार इज्जत पानी बा, हमार लाज तुहिन बचायु माई, आज हमार पोल पट्टी खुले वाली बा। चोरी नाई करे ही माई, पेटे के बरे चाहे जौन करे हुए चोरी, यही पेटे के बरे करे ही माई, हमार लाज बचायु। तो भाई वही अवसान माता के सब कृपा होई, चमत्कार होई अम्मा, हम कुछु नहीं जाने। उनके बेटवा भाई कुछु नहीं जानत रहे महतारी के कदर खना, तो महतारी से बोले लगे, कहे, "का माई तू ऐसे करत रहू, सब खाना परस के सबका खवा देत रहू, एका नहीं बचत रहा, बतावा तो फिर कैसे काव करे?" तो भाई कहीं, "बेटवा हो, हमसे बहुत बड़ी गलती होई गए, गलत काम तो करबे भए, सबका परस के खवाए देत रहे, हमरे पतोह के बरे कुछु नहीं बचत रहा। आज से यही हमार लक्ष्मी यही, हमरे घर के लक्ष्मी यही। ले दुलहिन, आज से तुका हम आटा, दाल, चावल, तेल, मसाला कुछु न दिए जाब, सब खुल्ला बा, चाबी पकड़ा, आ तू आपन रोज बनायु, आपन जैसे मन कहे वैसे खायु, खवायु सबका।" तो कहीं, "अम्मा हो, पहिले तो पूजा करे के बा अवसान माता के।" कहीं, "हाँ दुलहिन, बताओ कैसे काव करे के बा, हम करब। अवसान माता हमार आँख खोल दी, अब आज से हम तोहका रसोइया में न जाब, हम कुछु दिए लिए, आपन तू बनवा खा, तो लक्ष्मी होई घरे के, तू आपन सब करा धरा, हमसे बहुत बड़ी गलती होई गई।" कहीं, "अम्मा हो, दूर दूरिया करे का है, अवसान माता के पूजा करे का है, अवसान माता के पूजा कई डारा, अवसान माता जो इतना बड़ा चमत्कार करे हैं।" तो कहीं, "हाँ पतोह, करे के तो बाटे।" तो वही में से एक रोटी उनका दी, कहीं, "लई जा अम्मा, एक रोटी एका बेच के आ यही से पूजा के सामान सब ले आवा, जो अवसान माता के चमत्कार से इतना कुल भा बाटे, तो तू जा ले आवा जा, वही अवसान माता आज हमार लाज बचाई, वही अवसान माता चमत्कार दिखाई।" तो भाई वो गई सास उनका, एक रोटी उहे लई के सोने के बेची, बेच के चना, गुड़, लाई, फूल, पान, बतासा, जौन कुछ माता जी के चढ़त है, भोग लागत है, धूप, अगरबत्ती, माला, सब कुछ लेके आई खरीद के, लेके आए के खूब विधि विधान से मेहरारू का सोहगैलिन का सब नेउत के विधि विधान से अवसान माता के पूजा किही। अवसान माता के पूजा कई के अपन आराम से अवसान माता खुश हो गई। सब अपने अपने सुहागिन अपने घरे गई और ये अपने पतोहू का चाभी सौंप दी, कहीं, "दुलहिन, आज से तू हमरे घरे के लक्ष्मी हो, ले तू अब चाभी पकड़ा, तू जैसे मन कहा, जैसे जौन मन कहा तौन बनावा, खा, रहा। हमार आँख खोल दिहू तू, आज से हम तुका तोहार हाथ पकड़े न जाब, न तोका हम खाना परस के दिए जाब। तू अपने हाथे बनवा, खा और सबका खवावा, तू हमरे घर के लक्ष्मी हो। वही दिन से भाई उनका बेटवा, पतवा, बूढ़ा सब आपन आराम से रहे लागे। हे अवसान माता, जैसे वह घर के पतोहू के तू पतोहू के साथे चमत्कार किहू, बूढ़ा के आँख खोलू, सद्बुद्धि दिहू माता रानी, अवसान माता। ऐसे जे जे तोहार मन्नत माने, जे जे तानी सबके साथे चमत्कार करा, सबके साथे उपकार करा माई, सबका आशीर्वाद बनाए रहा। ऐसे जे जे कहानी सुने सुनावे, सबके साथे ऐसे चमत्कार करा माता रानी। आपके महिमा अपरंपार है माई। बोला अवसान मैया की जय।